जाई कह दी, हमें नैहरे हमें छोड़ दिए। ए, सुनत हा? का बाटे? हम तैयार होइ गए और का कहा थी ना, जाई हम बैग ले आई और चला हमें नैहरे छोड़ दिया, काहे से राखी आई बा ना, दुइ चार दिन पहले जाब तो सही रहे। तनी कपड़ा पहिन लियो, ठीक है? कवन दिमाग लगाई कि नैहरवा ना जाए पहिलवा से, वहीं रखिया तो कई दिन बचा है। हाँ, एक आइडिया आवा अबहीं दिमाग मा। ए, ए, का भवा? ए, ए, हमें लागत है कि ये बेहोश हैं। हेलो, हाँ अम्मा, अरे हम कहन भैया के पठाई देतिउ तो हम चली आइत। हाँ, इनसे कहन कि कपड़ा उपड़ा पहिने रहो और हम जाई बैग लेके आई। बैग लेके आए, अब ये हाँ नाहीं कुछ करते ना है कि ले चलब कि ना ले चलब। हाँ अम्मा, भैया के पठाई दिया, हम आइत है। रुक जा, डॉक्टर के लिए फोन कर दी, तोहरो इलाज करा दी, तू जाई। के बीमार है, इलाज करा दी तू? तो बुखरो ना धरे। हियाँ बीमारी नहीं पकड़े है हमें। बीमारी पकड़े है, तू डॉक्टर बुलाई दी। तो का भवा? अरे हम ई सोचन कि अबहीं कहाँ राखी आ गया, अबहीं राखी तो कई दिन बचा है, अबहीं ना जाओ तू। के मारे तो नौटंकी के रे वहाँ? अब तो हम कतई न रुके, अपने भैया के बुलाए है ये हम, तो चली जाबे। हे, हे, रह दे जाए के रे। अब हम जाब, वो सब चाहे रुकियो जाए, तोहार पियखन जो है ना नौटंकी, अब हम कतई न रुकब। अरे नैहरवा ना जाई, तीन चार रोज बाद राखी बांध लेब तो आओ। अरे हम सोचन ना जाओ, पहले से तू बहने चली जाती हो।